आह, मजा आइ गया, बहुत दिनों बाद आज अंग्रेजी पिए के मिलत बा। आह, आज तो तबीयत खुश होइ गई। अरे बूढ़ा, लौती और देती थोड़ी का, का दुई घूंट और मारित। माने के परे बड़ी जबरदस्त ब्रांड मंगाई है बूढ़ा। आ लावा मौसी, हमहूक दिया तो एकाध पैक और। अरे भक, अब कुछ ना मिलत तोहरे सबका। तोहरे सबका दान बांट दिया तो हम का पियब? दुई चार घूंट बचा बा तो का हम पियब कि तोहरे सबका दई दिया? अरे लावा बूढ़ा, दिया, एकाध घूंट दिया बस। एक घूंट दई दिया हमरे गिलासवा में है बस, ओकरे बाद ना मांगब, अपना पीव तू। अरे राम, एन्हन तो सारे पी के एकदम टुल्ल होइ गा है। सारे अबहीं गिरी न जाए हमरे मोहरवा पे, यहीं घुरचे रगड़े। अरे दे दारू, दे दारू, ओ मोरी मौसी, दे दारू, दे दारू, दे दारू, ओ मोरी मौसी, दे दारू। अरे जा सुखवा, तो अबहीं के तहरा है सो रे, तोर जितना कोटा रहा उतना फुल होइ गया, तोका कबो न देब। अरे मौसी, दई दिया, बस एक घूंट दई दिया और बस। अरे बूढ़ा, सुखवा तो सारा अबहीं के दहरा बा, लावा हमइ दिया, तू एक घूंट दिया पिए और थोड़ी। दे बुढ़ऊ, केतना मांगत है तू? एक एक घूंट कह के आधा बोतल तो तुहिन पी गया। अब ना देब हम, जाना बुढ़ऊ। अरे दई दा ना बूढ़ा एक घूंट, तोहार हम दूत बन के रहबई। दूत बन के रहबई हो, दूत बन के रहबई। लावा दई दा ना बूढ़ा एक घूंट, तोहार हम दूत बन के रहबई। अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहला के पिएंगे। एदी काका। हाँ, सुखे बेटवा, सही पकड़े हा। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। और कम पड़ेगी दारू तो थोड़ा थोड़ा पानी मिला के पिएंगे। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। ए सुखे बेटवा, यहाँ सुना। अरे भाड़ म जाए मुर्गा मछरी, यही पकौड़ी यही के चिखना लगा के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। वाह छेदी काका, वाह, का गजब के तर्ज निकाला। ए सारे एन्हन तो एकदम झुल्ल होइ गए, अब कंट्रोल ना है एन्हन के सारेन के। अरे बनवरिया, कुछ बना वना कि ना रे खाना वाना? हाँ, हाँ मौसी, बनत बा खाना, बनत बा, चुलबुला क माई बनावत ही बा। अरे तोर मेहररुआ कसक का खाना बनावत रे, अबहीं 4 घंटा होइ गया, खाना नहीं बना पाई। अरे मौसी, पकौड़ी अबहीं रखी बा प्लेट में, तब तक खाती ना, खाना बनावत ही बा, बस तैयार होए वाला होई। अरे पकौड़िया तो खाए में केतना टाइम लागे, तीन मनई है अब, 1 सेकंड में खतम कर दिया जाए कि, लेकिन खाना वाना लेके आओ जल्दी हमारे ताई। अरे मौसी, कहत तो हई बनावत बा चुलबुला क माई। तुम तो ऐसा कहत या जैसे हम तोहार नौकर वौकर होई। ए भाई, ई बुढ़िया बहुत बड़ी नशेड़ी निकरी। यह एकदम पी के ठुल्ल होइ गए भाई। अब देखा काव काव कांड करत है। अरे बनवरिया, वास्ता बड़ा हाँकत रहिस गौंवा वाले के सामने ने कि हमार बढ़िया से सेवा पाती करबा। हाँ, हाँ, सेवा पाती करता है तू। अबहीं तक खाना नहीं दिहा, का जानी कौन मेल खाना बनावत बा तोर मेहरारू। अरे रहि जा मौसी, रहि जा, हम ही जात है, अच्छा लेके आवत है खानवा। हाँ जा, जल्दी लेके आओ खाना। नहीं तो हम चली जाब अपने सुखवा घरे, वहीं रहब। अरे मौसी बैठी रहा, बस लाई गए, लाई गए, कहूँ जाए ना। अरे वाह बूढ़ा, तू तो बनवरिया के नौकर बनाए के रखे है। अरे तो बुढ़ऊ, हमार नाम रामकली बा, रामकली। हमरे आगे आज तक केहू के नहीं चली। अरे मौसी, कौन खाना आज बनवावत यहाँ? कौन फरमाइश करे रह्यू? का बनावत है बनवारी? आज पनीर के सब्जी और पूड़ी बनवाए है, जाने सुखे बेटा। अरे वाह बूढ़ा, तो पनीर तो मजा आई जाए हो, थोरिक हमरे सबका खवाई दियो। अरे थोरी का बूढ़ा, जतना मन करे खो, पेट भर के खाए, हम आई नहीं। अरे वाह मौसी, तो मजा आई जाए, आज यही खाए के जावा जाए। अब या सुखवा पी लिया गा है दू दू पैग, खाना चाही जेतना खावा जाए, नुकसान न करे, सब पची जाए। आहा, चला खत्म होइगा बोतलवा, बाबा देख खाना मजा से खाए को अलार के सोवा। अरे लावा मौसी, तब तक पकौड़िया सफा चट कइ दिया जाए हमरे सब। हाँ, हाँ, लावा, लावा बूढ़ा पकौड़ी, हरिया कर हमरा सब सम्हारी। हाँ, हाँ, खा बूढ़ा, खा। अरे जब तक हम हैं तो सब अब चिंता न करे। अरे लावा छेदी काका, हरिया करा हो पलेटा। अरे सारे हट, तब पलेटवा में घुसारी के, हट सारे, अब खाए दे रे। अरे खा छेदी काका, का हम रोकत थोरो है तू है? आह, मजा आइ गए। देहिया में जैसे ताकत आइ गए रे। काका, होली से पहिले व्यवस्था होइ गए तो होली के दिने तो तगड़ी व्यवस्था करी है बनवारी। अरे अब तो सब बूढ़ा खालते बा, अब की होली है नहीं भरोसे बा। होली के चिंता ना करा बूढ़ा, अब का होली जबरदस्त रहे, बम्पर व्यवस्था करवाओ। बनवरिया से एक से बढ़ के एक आइटम मंगवाओ, बनवाओ, खवाओ तोहरे सबका। दारू अब की ऐसे बढ़िया वीआईपी ब्रांड वाली मंगाओ। हाँ। हमार नाम है रामकली, हमरे आगे आज तक केहू के नहीं चली। हाँ मौसी, लिया, लिया खाना खा। हाँ, ले आए रे मटकी खानवा। ला, ले आ रे ला। अरे मौसी तो दारू पिए, हाँ। अरे दुल्हन, दारू ना कहल का। अरे वो हमरे सबकी ता टॉनिक आ जान लिया, टॉनिक बुढ़ौती में बहुत काम करत है। अरे छेदी काका, खाली बुढ़वन की ताई नाई, जवनकउ ताई वो काम करत। अरे दारू नहीं है, दवा है, दवा। अरे मोरी मैया, ई बुढ़वा सो खाए ना पी के टुल्ला है। चुलबुला के माई, ते खाना दे मौसी खाए, इन्हन सारेन का झूले दे। लिया मौसी, लिया, अच्छा खाना खा। खा मौसी, मजे देखा, बढ़िया बढ़िया आइटम बनवाए है तोहरी ताई। वही तो जान लिया, शुरुआत आ, होली आवे वाली बा, देखा तोका नीक नीक तगड़ा तगड़ा आइटम बनवाए खवाऊ। का रे मोटकी, ई एक्कै थरिया में खाना लाए है रे? अरे मौसी, एक थरिया में नाहीं तो कई थरिया में तो खाना खाबू? अरे मोटका, ई तो हम एक्कै थरिया में खाब, आ दुई मनई और तो खड़ा है, ना तो लेके आ जाए परस के। हाँ, हाँ, बूढ़ा, मंगावा, हमरे सबकी ता लावा ही खाई ली। अरे सारे बूढ़ा, तोहरे घरे खाना नाहीं बना बा, जा सारे अपने घरे खा जा। ए बनवरिया, चुप रहते। जवन कहत हई, जतना कहत हई, ओतना कर। ज्यादा दिमाग ना लगा। और छेदी काका तो हमरे सुखा के खाना परस के ला रे मटकी। हाँ, हम यहीं बैठ के खाई, बतावा, गरीब दुखिया मनई दुइ ठी है, बा खड़काई के ताकी है तो हमें नीक लागे। चले क्या देना लगता है? अरे चुलबुलवा का बप्पा देखत है के बुढ़िया के यहाँ देखा चल। बुढ़िया अपना तो खाबे करे। अब कहती बे बुढ़वा को सुखा है ये का तो खावा का। अरे कितना खर्चा हो जाए अपने सबके। अरे कौनो बात ना रे चुलबुला के माई, जाला सारन के दे देन हम खाई लिए। बस जाए जाती है अपने सबके नाम आए जहाँ, फिर तो जितना खर्चा भई बा ओकर कई गुना निखरी जाए। चला दे दे सारन के खाई लिए ना भिखमंगो। चुलबुलवा का बापा तोहारी दिमाग हमें कहूँ समझ में ना आवत बा। का रे, का कहत रही मोटकी फसर फसर है? अरे कुछु ना मौसी, कुछु ना कहत रही। तू खा अपन खाना, लावे गए बा, छेदी काका का सुखा लावे गए बा। अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो समझदार है। है ना, लिया बुढ़ऊ, लिया, हो लिया तोहरा सब। अरे दुल्हन, काहे इतना गुस्साइ बोलती है? आ भौजी लाओ, लोकावा, हम ही लोक लिया था हमरे सब। आह, क्या तो बहुत आइटम बना दे है दुल्हन, मजा आइए खाए में। हाँ, खा जा बुढ़ऊ, खाइ ले। पेट भर के खाइ ले, जितना खाए के होए। कम पड़े तो और मांग ले, शर्माया ना। आह, ठीक बा बूढ़ा, ठीक बा। अरे खाए मा पिए मा हम ना सरमाइत। अरे वाह, ई का बा पनीरिया, का बनाया है भौजी? अरे, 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 ई नशा चढ़ गए का? अरे, कहाँ गए पनीरिया? ये मुँह मा का बा, पनीरिया के पूड़ी है हमरे? दे, यदि गाएगा हमरे गोड़वा के राजू, तू पनीर पूड़ी समझे, हाँ, छोड़ा, हमार चप्पलवा चाटत है, हटाओ। ए, अनहन त सारे चुल्ल होई गए सारे, अब यहीं हागी मूती न मारे।